सखी लेने चले। हाँ, बैठ के तू यह भजन गावो, अब हम कोयर पाथ करी, मशीनी में अकेले लगाए लगाए कोयर बाजन है। भैंसिन के कोयर खवाई, सानी पानी करी, गोबर नादा करी, तो कब हम पढ़ाई लिखाई जाई, यह सब हम करी। अरे भैया, यहीं बैठ के हम रखाई थे दिन भर, तब भौ के जाने कैसे कुकुर आई गे, पट्टी कई गे। अरे भैया, देखो, हाथे से ना बहायो, कुदरा ले लो, कुदरा से बहाई दियो। अरे माई, हम कुकुरे के गुह बहावे के नाय कहित है। अरे जवन गइया भैंसिया हग्गत ही, वहका कहित है गोबर पानी करित है, और का? भैंसियन के कुल गोबरा हमही के यहाँ तो भरे के परत है। अरे भैया, का करी, हमार जियरा नाई नीक रहत है। किंची ठीक ठाक रही तो हमही गोबर पानी बहाई दिया करी। का करी? अरे हमसे नाय होई पावत उतनी टहल, नहीं तो हमही कई लीत लल्ला, तू जाते हो अपन पढ़ाई लिखाई। अरे काव पढ़बे हम, एक हफ्ता बाद हमार पेपर नकचान है, और जाबे यह गोबर पानी लिख दियब, और का करबे करब हम? यह कराओ हमसे सभे गोबर पानी, नादा सानी। अरे भैया, एक जनी ही के जानी का घर में करत ही, उनके घर ही के कमवा नाय ओराए आवत है, खाने पानी के। अरे सबके घर के पतोह ही झटपट 4 बजे उठ के सब काम कई ढारत ही, घरहू के बहरहू के, और उनके घर ही के नाय खनवे पनिया ओरात, तब का करिहे बहरवा के? अरे बहिनी, सबके घर के पतोह ही 4 बजे उठ जइहैं, घर अंगना बहरिहैं टहरिहैं, चूल्हा चौका करिहैं, बर्तन मजिहैं, खाना बनइहैं, सब काम धंधा पछलहरा 6 बजे भरे में कई ढरिहैं। आ एक जनी हमरे ही, इनके तो खाली खाने पानी से इन्हें नाई छुट्टी मिलत है। सबके घर के पतोहे खाना पानी बनाई के जइहैं बहरे के टहल कई लइहैं। वाह, देखत ही बहिनी, चटकिलिया वटकिलिया तीन तीन भिठहुर तैयार करे ही। अब हमरे तो एक जनी घर ही महिसी नाई निकरत ही कि ले जाए एक खेप गोबर घुरवे पहिया पटकी आवे। अब पाथे क्या कहाए? हे बहिनी, जबले हमार हिम्मत पुरवत रहा, तबले मारे कंडी, मारे कंडी गाजे रहन। अरे तीन भिठहुर नाही, चार चार पाँच पार भिठहुर लगाए रहत रहन। अरे बहिनी, अब तो पतोहू के राज होई गवा। अरे दूधो धिकवे कंडी नाई मिलत है, खरीद के लावे के परत है। अरे हाँ, जब खोपड़ी चढ़ाए हू, कुछु कहबे ना करबो तो का करिहैं? अरे भैया, का अब हम कही? अरे उनका नाई देखात है कि अकेले हम हन, कोई दूसर करैयो धरैयो नाई है, तो लाओ किंची हाली हाल कई धई ले ई सब काम धंधा। नाई करत ही तब बताओ हम का करी? यही के पाए हम कहत रहन कि भैंस गोरू बेच दियो, और नाई तो कहो, यह भैंसिये गोरू करी खवाई पियाई, पढ़ी लिखी नाही हम, गोबर पानी करी भैंस गोरू खवाई। अरे भैया, भैंसिया है तो दूध दही खाए के पाई जात हो, और नाई तो अब यह खरीदे के पड़े, तो आँख निकल आवे, खरीद के भला खाए पइबो? और दूध दही खाबो भैया तो किंची दिमाग चले। अरे हाँ, बहुत दूध घी खाए के पौते हन हम। एक जनी घर में गरमाए के मलाई वलाई सब निकाल के खाई जात ही, बहुत पाइत है खाए के हम। करे धरे के दानी नाई रहत ही, और खाए पिए के दानी सबसे तेज रहत ही। घी दूध खाए सभे, और जीव कोई बवाल है हमरे। अरे भैया, चुपान रहो, ना चिल्लाओ लड़ो। और जाओ तो एक बोराई कोयरवा छोड़ आओ, ओकरे बाद में तू जाओ पढ़ो वढ़ो, और जवन नहीं जवन हम चलाए वलाए देब मजे मजे, का करबे, खवाई देबे। जाओ भैया, तू पढ़ो लिखो, अब बैठे बैठे धीरे धीरे भर देबे तसलवा में गोबरो, और ले जाबे मजे से ती बहाए घुरवा मइहाँ, पास वास तो पइबे न करबे कंडा वंडा, बहाए अइबे और का करी। अरे का करी भैया, यही बयरिया से ती हार गन है। अरे यह गठिया पकड़ लेत है, तो ठंडिया में उठिन नाई पाइत है। नहीं तो हम तुहें करे के ना करतेन कुछु भैया, हम सब कई लेतेन। तू अपन पढ़ते हो लिखते हो। हाँ, अब तू ही करे के बाकिन हिउ, तू ना करबो तो काम कहाँ होई? अरे हम कहित है कि का वह दिना भर खाना बनावत ही, मैं ना कुछ एक अरहवा टार सकत ही। अरे कम से कम खाना पानी बनाई लिया करें, फिर गोबर ओबर बहाई दिया करें। अरे वही ना कोयर पात करें, तो कम से कम गोबरा ओबरा तो बहाई दिया करें। अरे नहीं, पहले गोबर ओबर बहाई दिया करें, तब खाना पानी बनावा करें। अरे हम सब काम करी थे, हमें नाई बेकार लागत है, लेकिन ई गोबरा बहावत हमें बहुते बेकार लागत है माई। का जानी कितना खाना बनावत ही, जवन दिन भर वही घर मा रही हैं, दिन भर वही घर मा रही हैं, उनका खाना पानी नाई बनाए आवत है। का करी भइया, अब्बे कुछ बोल दी तो छनछनाए जात ही। आई तो हमहू जानित है कतना मनई खाना बनावे के रहत है। अरे चार मूर्ति है, चार मूर्ति, चार मूर्ति खाना कतना लागत है। अरे भइया, एक पाव चाउर छोड़ दिए, किंची भर सब्जी बनाए ढारे, दुइ मुठा पिसान सान के बनाए ढारे, और कतना खाना लागत है? हम जी तो जनते हन कतना लागत है। अच्छा चल माई, बोल ना, हम जाइत है, कोयरवा चलाए आइत है, नाहीं तोहार तबियत कहूँ खराब होइ जाए तो आऊ। काव कही हो बहिनी, सोचे रहेन कि बड़के बेटवा के बियाह कइ देबे, पतोहिया आ जाई तो आपन घर दुआर संभार लेई। लेकिन बहिनी, जवन पतोह पाई गन कि वहसे घरहू के टहल नाई सपरत, तो बहिरे के काव देखी। का करी बहिनी, दुइये जने हैं, एक जन के बियाह कइ दिहन, एक जने अबहिन पढ़ते हैं। अरे देखते ही सभे, सुबेरे से हमार बेटवा कोयर बालिस ही, गोबर पानी करिस ही, भैंसिन का खवावे हटावे तो कब पढ़ाई लिखाई जाए। आ उनका नाई देखात है बहिनी कि देवर होई के गोबर बहावत है, लाव हम ही जाई बहाई देई। ई कुल बुद्धि दिमाग नाई है बहिनी कि देवर होई के ना करे चाही, लाव हम ही कइ ली। अरे जानत ही बहिनी, आजकाल के पतोहिए सहरउआ बनत ही, सहरउआ मॉडल। अरे बहिनी, आजकाल के पतोहन कइहाँ ना गोबर छुए के कहव, ना माटी छुए के कहव। अरे ई सब ना छुइहैं तो कहाँ जइहैं? अरे हमार मायू वैसे ही, काव किंची बोल दिहन कि हाड़ क छाता घतन दिन भर बरबरात रहिहैं, चुपाई नाई मार लेत ही। अरे माई, चुपाई मार ले, हम सब करे दीत है। कोयर डाल आयन है, अब खइहैं कुछ घरी, अब जाई गोबर ओबर बहाए आई। रहै दो भइया, तू गोबरा ना बहाओ, जाओ तू पढ़ो, अबे हम गोबरा बहाए अइबे। अरे पढ़बो लिखबो ना तो आगे कैसे बढ़बो? अरे जिंदगी में यहाँ पढ़ाई के बहुतै जरूरी बा भइया। गोबर पानी तो अबे हम कइ लेबे धीरे धीरे, गोबर ओबर बहाए अइबे, जाओ। जा भइया, तू पढ़ो। अरे जतना तू पढ़बो भइया, जतना तुहे हम पढ़ाई, अरे चाहे खेत बारी बेच के पढ़ाई, पर हम तुहे पढ़ाई। जाओ तू पढ़ो, जाओ। नून रोटी खा के भला जिंदगी बितइबे, नून रोटी खा के भला जिंदगी बितइबे, अपना न पढ़ल बाकी तोहरा के पढ़इबे, अपना न पढ़ल बाकी तोहरा के पढ़इबे। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहिचान बा, पढ़ा लिखा लोगन के अलगे पहिचान बा, पढ़ा लिखा लोगन के अलगे पहिचान बा। पढ़ा लिखल बबुआ के कलमिए में जान बा, पढ़ा लिखा बबुआ के कलमिए में जान बा। देखो, हमार माई नाई अपना पढ़े लिखे ही, लेकिन हमरे पढ़ाई लिखाई के ताई कतना चिंता करत ही। देखो, और एक जनी हमरे भौजाई ही, उन्हें तो कौनो फिकरे नाई रहत है। अरे भइया, कहे रहन कि सुबेरे खाना वाना बनाए के ओकरे बाद में यहाँ गोबर ओबर बहाए दिया करो, लेकिन जब कहियो बहाए दिए गोबर ओबर। लेकिन चलो, कौनो बात नाई है, हमरे माई के आशीर्वाद है हमरे ऊपर, अब हम पढ़ लिख लेबै, गोबरो पानी कइ देबै, पढ़ी लिखी लेबै। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहिचान बा, पढ़ा लिखा लोगन के अलगे पहिचान बा, पढ़ा लिखा लोगन के कलमिए में जान बा, पढ़ा लिखा लोगन के कलमिए में जान बा, पढ़ा लिखा लोगन के अलगे पहिचान बा। देखो भइया, हमरे लड़का कइहाँ, अरे सारा काम अपना कइ लेई, लेकिन अपने माई कइहाँ नाई करे दी। लेकिन चलो, कौनो बात ना है, जवन लड़के अपने माई दादा का इज्जत करत हैं, उन्हीं आगे बढ़त हैं। तो माई, हम सारा काम धंधा कइ दिहन, अब चली नाश्ता पानी कइ ली, फिर वही लागे जाई के पढ़ी लिखी। तू खायू आयू माई, खायू आयू माई? अबहीं कहाँ भइया, अबहिन कहाँ बना? अरे माई, सुबेरे उठ के हम दुआरा मुहारा बहाई दिहन, गोबर बहाई दिहन, नादा सानी कइ दिहन, कोयर काटेन, भैंसिन का खवायन पियायन, पानी देखायन। हम अतना काम सुबेरन से कइ भयन। अब भौजी अबहीं खाना वो नाई बनाए भइन। अरे भइया, अब हम काव कही, चार मनई खाना बनावे, चार मनई के, वह बेलवा के बियाह होइ जात है। अरे अब्बे कुछ बोल देई तो मुँह फुलाई बैठ जइहैं, जवन बनावत ही वहउ ना बनइहैं। छोटका, ओ छोटका। हाँ जीजी, चली आओ, यहीं भीतरिए हाई। अच्छा ठीक बा बहिनी, आइत है। वह देख माई, आइ गइन। के भैया? ए नहीं, पड़ोसवा वाली मोटकी भौजी और के, इनका कोनो टहल वहल नाई रहत है, रोज पहुँची रहत ही भौजी से बतुआए। अरे भैया, वहकर तो नियम बाटे, रोज ही आइ जात ही, बैठ के बतुआत ही फसर फसर। अरे माई, तू बोल नाई पउतिउ है, का करे आवत ही बैठ के बतुआए? अरे खाना बनाए के नाई दे पावत ही टाइम से ती, और उन्हें बतुआए भरे के मौका रहत है। अरे भैया, का बोली, अब्बे बोले तो ढाउक के धइल गई, कही तो तू तो टोला पड़ोसिन के मेहरारून से बोले ताई रोकत हियो। अरे कही कि जब केहू से ती ना बोलब चालब, तो कुछ घटे बढ़े तो केहसे मांगब हम? अच्छा, तो उन्हीं कुल चीज खरीद लेके आवत ही ना, जवन मांगे जइहें घटे बढ़े पइहाँ। अरे घटे बढ़े तो हमरे सबसे बतावें, बजारी से खरीद लेके अइबे, कवन जरूरी बाय मांगे कइहाँ? जानत हो भैया, जब से ई मोटकी आवे लागे तोहरे घरे, तब से तोहार भौजी और बर्बाद होइ गइन। अरे ई मोटकी आए के सिखाई दिया थी तोहरे भौजी कइहाँ सिखाए, उल्टा सीधा अपन सिखाए पढ़ाई चली जात है, तब भाई तो नाई ढंग से टहलिया करत ही। अरे हमरे समझ मा ई ना आवत है माई कि का करे उन्हें आवे देथू घरा। हाँ भैया, तू सही न कहत हो, अब कुछ ज्यादा हो, अब तो होइन जात है, अब बोले के परबे करी हम्मे। देखो यह भूख के पाए जीव निकरा जात है कि कब खाना मिले, खाए पी के जाई पढ़ी, लेकिन इनके तो कुछ समझ ही मा ना आवत है। आज ये खाना बनावत है कि बीरबल का खिचड़ी। अब तो आइ गई एक जनी बतुआए वाली, अब आउ न दे पइहें बनाए के टाइम पइहाँ। अरे भैया, उठाए ले जाओ 2-4 किलो गेहूं, और वही बेच के ले आओ चना, और ले आओ रख दियो, और रतिया के रे भिए दिया करबे, और सुबेरे प्याज और नून मिर्चा पीस के कुल खाई लिया करो भैया, और का करबो? नाहीं तो भैया, एकरे खाना के आशा रहबो, तो ना टाइम से तुम्हें खाना मिली और ना तू टाइम से पढ़ाइए कर पइबो। ठीक कहत हू माई, यह कुल हमें अब करहिन का पड़ी। अहे भैया, वही बसकवा मइहाँ छोटकन एक ठो पैकेट रखा होई, वही मइहाँ 20 ठो रुपया रखे हन, जाओ निकाल लियो, और जाओ 10 रुपया का नमकीन ले आओ, चाय साथे खाई लियो, और 10 रुपया का बिस्कुट ले आओ, खाए पी लियो पानी धानी, और जाओ पढ़ो लिखो बच्चा, का करबो? ठीक है माई, हम जाइत है नमकीन बिस्कुट लिहा आइत है, और तुहो बिस्कुट दो चार ठो खाए के पानी वानी पी लो, नाहीं तो ये भौजी भूखन मार डरिहैं, भूखन खाना पानी बिगर। ये मेहरारू कइहाँ काम करे के बाजी नाई टाइम रहत है, नाई कि हाली हाल कैले, अब बतुआई के बहुते जरूरी रहत है। अरे मोटका भौजी के तो एक दिन हमही झारब हमही, जवन आई के हमरे घर मा रोज घुसरी रहत ही। ऐ भवानी परे जाए, रील बनावे के चक्कर में अतने टियम होई गए। ला जल्दी से झाड़ू वाड़ू लगाई के अब बनाई ढारी खाना वाना। बुढ़िया बैठी लखत होई। बुढ़िया यह कहत होई कि खाना कब बने कब खाई, ला बनाई ढारी हाली से ती। काव करत ही हो ललका बहिनी? अरे जीजी आई गई, आओ बैठ जाए, आओ। और कहा जीजी, खाना वाना बनाए भइउ? और का बहिनी, खाना वाना बनाए के खाए पी के तब निकरन है। अरे हे जीजी, नवा हार खरीदे है का? अरे हाँ, खरीद के लायन है। अरे जीजी, हरवा तो बड़ा सुंदर लागत है, चमकत है। अरे ललका, हीरा के हुए, हीरा के। अरे जीजी, बड़कऊ बहुत बढ़िया है, देखो तोहरे ताई सब चीज खरीदा करत है। और का बहिनी, अरे जवन हम कह दी जवन ना खरीदे, तो उनके जीव के हम नरक कह दियई। तू का जानत हो हम्मे? अरे बहिनी, यह हरवे नाही। अरे एक ठो झाला बहुत बढ़िया खरीदे है नवा नवा। अरे बिहान वहाँ पहिर के आई तो देखियो। फुरे जीजी, बड़कऊ बहुत नीक है, तू जवन कहत है तौने खरीद दियत है। अरे जीजी, ये जने हमरे हैं, उछंदी गाड़ो। अरे उनके कमाई मइहाँ आग लाग रहत है, आग। उनके कुछ जुहाते ना है कि हमरे ताई खरीद दिए। अरे हमार यह तो नकली सकली पहिरे जिंदगी कटा जात है। अरे बहिनी, मनसेधुए ऐसे का हुअत है। अरे जबले उन्हें पंचर ना करो, तबले वे कुछ ना खरीद के दियत है, एका जान लियो। पहले अपने कब्जम करो, तब फिर दीहैं खरीद के। अरे बहिनी, पहिले हमरे बनवारू ऐसे रहे, तो हम कहन कि यस तो काम ना चली। तो हम तब से हम जिद्दियाए जाए थे, हाथ मुंह धोए पर ओका हम लइ लेबै। अब बहिनी, जब कहि दिहन कउनो चीज का हम्मे खरीद के ले आओ, अउर नाई लइके आए, तो जान ले बहिनी, वही दिन से हमार धरना शुरू। ना झाड़ू लगाइब, ना पोछा मारब, ना खाना बनाइब, ना गोबर पाथब, ना घास काट लइके अइब, कुछ ना करबै बहिनी, एक काम ना करबै। तो हाँ बहिनी, जबले हम्मे उ सामान लाई दई नाई देते हैं, तबले हम कुछ नाई करित है, एकदम से बैठ जाइत है। अरे, एक ठो तिनको ना यहाँ से वहर करित है, तो झक मार के लाई खरीद के दियत है। सही कहत हो जिज्जी, जबले जिद ना करो, तबले कुछ मिलत नाई है। हमहू नाई जिद करित है, यही से हमहू कुछ नाई मिलत। और का बहिनी, ऐसे मनसेधुए करबे करत हैं। जबले बहिनी मनसेधुन के जीव का ना अटको, तबले जान लो कि पार नाई पाई सकत हो तू। अब ऐसे हमहू करब जिज्जी, तब भाई हमरो पार लागे, नाई तो हमार मनसेधु हमार एक नाई सुनत हैं। अच्छा ठीक बा बहिनी, हम जाई अपने घरा तनी भर बर्तन उर्तन खाए के गदहरवे रखे हुई हैं, जाई माथ धोए ली। अच्छा ठीक बा जिज्जी, जाओ लेकिन फिर आयो। अरे जिज्जी, आवत हो दुई घड़ी का बैठ जात हो, तो हमरो जियरा आन होइ जात है। आवा करबो, थोड़ा थोड़ा हमहू के यहाँ बुद्धि दिमाग दिया करबो, तो हमहू के यहाँ होशियार होइ जाबे, हमहू के दिमाग आइ जाई। अरे बहिनी, तू परेशान न रहा करो, बीच बीच में हम आवा करब तुहैं चार्ज कराए। हाँ, हाँ, जिज्जी, आवा करो। बतावा ले, बड़की जिज्जी तो हार खरीद लीन, वो हीरा के। अरे, पहिले नानूनी के ठप्पा के पहिरे रही, अब हीरा के हार खरीद लीन, बताओ लिहाल। बताओ लिहाल, तीन तीन ठो गटई के खरीद लिहिन। अरे, अबहीं उन्हन बिचवा 25,000 के मटर माला खरीदिन ना दादा। लेकिन एक बात तो बाय, सबसे पहिले जिज्जी लाई के हमही कइहाँ देखावत ही, चाहे जवन चीज खरीदे। आज हमहू नाई कुछु करब, ना बर्तन माजब, ना झाड़ू लगाइब, ना खाना बनाइब। जब तक हमरे ताई हार न लाई दिहे, तब तक अब हम आज कुछु करब नाही। झाड़ू पाड़ू बहारी वहलन जाए, हे नहीं कहो, नौकरानी थोड़े ना हम होई, जवन चली दिन भर काम करी। जब हमरे ताई हीरा के हार लाई के दीहे, तब भाई हम झाड़ू साड़ू लगाए, हे नहीं तो। मना कही तो बूढ़ा अपन झाड़ू साड़ू लगइहैं, कि तो कहिहैं अपने बेटवा से, लाए के हम्मे दीहे माला हार, नाहीं तो हम कुछो ना करबै, हे नहीं तो। आज से हमार नौटंकी चालू, जैसे बड़की जिज्जी करत ही, वैसे करब हमहू। का रे माई, हमरे तो भूख लाग बाय बहुत जुअर। अबही भौजी खनवा नाई बनाए भइन। अरे भैया, अबहिन हमहू के नाई कहिस खाए के ताई। आज अबही बनाई नाई भई। अरे आज तो ज्यादा ही दियर हुअत बाय। देखत हौ, सूरज भगवान एकदम से ऊपरा चला गए कपरवा पे। अबहिन खाने नाई बना। लियो भैया आई गए। आई गए भैया। हाँ माई, छुट्टी भइल बा आधा घंटा का, तो हम कहन जाई खाए आई घरा। का रे माई, केस तोहार मुँहा एकदम से झुरान झुरान बाय? खायो वायो ना अबहिन का? अरे भैया, जब तोहार मेहरी बनाए के दीहैं तब ना खावे। अबहिन उनके खनवे नाई बन भवा बाय। का रे माई, अबहिन खनवे नाई बना? अरे माई, अतनी टेम होइगा, अबहिन खनवे ना बना होई, खनवा बनाइस होई। यक्को ताई गयू रहा घरम देखा एक्को बाजी। अरे भैया, हम काव जाई देखे। अरे एक जनी पड़ोसिन आई रही मोटका, उन्हीं से अबहिन बैठी आधा एक घंटा बतुआनी ही। यही के रिस के मारे हम गबे नाई करें। अरे माई, कलिया रतिया में गई रही लक्ष्मी पूजा देखे, के जाने सोई गई हुए। अरे तोहार मेहरी भैया, जाओ तुम ही संभारो। अरे हम तो अघाई जाइत है उनसे। अच्छा माई, गुस्साओ ना, जाइत है हम देखित है, बनाए हुए खाना वाना, तो कहित है परसे, और बलाई से तोहरे सबका खाई लियो। जाओ भैया देखो, बनाइन हो तो बुलाओ, हमहू सब जल्दी खाई, भूख बहुत तेज लाग है, भूख के मारे पढ़े नाई मिला।